दोस्तों, आप लोग कैसे? उम्मीद करते होंगे आप लोग ठीक होंगे, मस्त होंगे। तो आप लोग का हमारे चैनल में स्वागत है। और मेहनत हमारी जारी है, अब आप लोग की बारी है। आप लोग सपोर्ट बनाए रखिएगा और आगे ब्लॉग देखिएगा, बहुत अच्छा ब्लॉग है। तो देखो, आज हम लोग नए गांव में आए हैं, बहुत अच्छा लोकेशन है। और आज शूटिंग हो रहा खिचड़ी पे, बहुत अच्छा शूटिंग हो रहा है। देखो, आज कितना अच्छा लोकेशन है इधर सब। बाकी सब लोग शूटिंग पे हैं, दो चार लोग यहाँ बैठे हैं, तो चल के मिलाते हैं। देखो कौन कौन है और खिचड़ी पे बन रहा है आज वीडियो। घर देखो कितना सुंदर है आज। और भैया, हम का बनी है? पतुआ। या देखो, एक जने सोवत है, नींद बहुत तगड़ा आया है और मुस्कियात है अंदर अंदर। एक जने बाबा यहाँ सोवत है, एक जने बाबा यहाँ है। हेलो भैया, नमस्ते, प्रणाम, का हाल चाल है? तो ये हमारे अंकल हैं, कुछ बोलिहैं। भैया, उम्मीद करी थे जहाँ भी होबो, स्वस्थ होबो, मस्त होबो और अपने अपने लाइफ में व्यस्त होबो। तो भैया, ये जान जाओ कि बिटिया बहुत मेहनत करत ही और आप सबके थोड़े से मेहनत से जान जाओ ओकर भविष्य सुधर सकत है। तो आप सबसे गुजारिश है भैया कि आप सब अपन प्यार, दुलार, आशीर्वाद दियो करे चैनल पे यहाँ जाए के। अब आज खिचड़ी के टॉपिक पे यहाँ भैया वीडियो हमार शूट होत है, जौन कि ताकि और हमार कलाकार वहाँ वीडियो शूट करते हैं, हमरे सब बैठा हन। तो जानत हो भैया कि हमार नाम लालटेन काका है, हमार अब अधिक से अधिक भैया बुढ़वन के रोल मिलत है। वह हमरे बादे भैया जे सहपाठी हमरे बाबूलाल, तो भैया वह बहुत ए भैया लोग, बहुत लोग कहत हिन, बहुत लोग कहत हिन हमारे इनसे शादी होइ गया है। तो आप लोग कमेंट करके बताओ कि सही में होइगा कि झूठा है। खाली वीडियो में रोल रहत है, बाकी ऐसन कौनो बात नहीं है। हाँ, तो भैया अभी हमरे के एज बहुत कम है, ठीक है, ओकर एज अभी लगभग 20 से 22 साल है। हमार तो चलो खैर भैया 35-36 साल है, तो हम मान सकित है। बस आप सबसे जौन भैया गुजारिश कहने पर आप सपोर्ट करो, ध्यान दो, क्योंकि ये बिटिया का बहुत जल्दी वायरल करे के है। हाँ, thank you uncle. देखो बाबा, हम बाबे कहावा। भैया लोग नमस्ते, का हाल है? हमार तो नाई ठीक है बाबू, काहे कि जानत हो 22 साल के उम्र में हम 82 साल के तजुर्बा रखे हन। और आप लोग से भैया, जैसे अभी हमरे लालटेन भैया बताइन ही कि प्यार आशीर्वाद दे ये चैनल के हैं, तो आप लोग से हमार रिक्वेस्ट है बाबू कि हाथ हमरे लोग का तो हमेशा जोड़े के है आप लोग के सामने, क्योंकि जो जनता है भैया हम लोगों के लिए भगवान है, ठीक है। जैसे लेडीज़ भी काम करत ही और मर्द के यहाँ बाहर चले के लिए बहुत आसानी होत है, लेकिन जौन लेडीज़ होती भैया ना, बहुत परिश्रम करे के पड़त है ऊपर जाए के लिए। तो आपका हम ये बताई दी कि हम जिला बलरामपुर में, ठीक है, थाना रेहरा बाजार, नयानगर बाजार है, थाना रेहरा बाजार के पास में नयानगर बाजार है, वहाँ से हम लोग ब्लॉग करे। तो भैया, तो ये जे काम करे आवत हैं खुशबू जी, गोंडा जिला से। गोंडा जिला से आवत ही, लेकिन प्रेजेंट टाइम में हमरे पास ये चल के आवत ही बहराइच से, क्योंकि बहराइच में यहाँ जॉब करत ही भाई। तो पर डे वहाँ से चल के आवत ही और बड़ी मेहनत करत ही, ठीक है, लाइफ में अपने आगे बढ़ा चाहत ही। तो आप लोग से हमार भैया यह रिक्वेस्ट है कि आप लोग इनके चैनल का ज़्यादा से ज़्यादा प्यार आशीर्वाद दिया जाए और फुल सपोर्ट करा जाए, ठीक है। अगर आपका भी कबो हमसे कौनो ज़रूरत लाग, अगर आप हमरे पास आवा जाए, तो आपका हम सही बात यह बताई दी कि आप आधी रात पछलारा कभी भी आप अगर हमरे से मिला चाहा जात है, तो आप लोग भैया मैसेंजर पे हम मैसेज डाला जाए, पूरे ग्रुप के साथ में आप लोग के यहाँ बैठ के जौन आपके मतलब खुशी हुई, जैसन बात करे कोई, मतलब जो भी आपके इच्छा जैसा हुई, ठीक है, प्रस्ताव रखा जाए आप लोग, हम लोग हर चीज़ पूर करे के लिए आपके तैयार हैं, लेकिन भैया सपोर्ट आप लोग करा जाए भरपूर, काहे कि बहुत मेहनत करत ही। मर्दन के लिए हर चीज़ आसान होते, क्योंकि मर्द के जिंदगी जौन होते भैया ना, संघर्ष में बीतत है, लेकिन लेडीज अगर संघर्ष करे के चालू करत ही ना, तो बहुत बुरी स्थिति से उन्हें अपने आप के यहाँ परिश्रम करे के पड़त, बहुत ज़्यादा वो करे के पड़त मेहनत। तो भैया आप लोग से रिक्वेस्ट है कि लड़की भी बहुत मेहनत करत ही, तो आप लोग प्यार आशीर्वाद जरूर दिया जाए भैया। नमस्ते, प्रणाम। Thank you. एक जने यहाँ भैया है, ये आज हमारी वीडियो में भाई बना है, तो भाई लायक लगतो है। अरे उठाओ, नींद आए बाटे। हम आज एब्सेंट हन, का कहते हैं, एब्सेंट। हम आज कुछ ना कह सकित है, आप लोग इनके वीडियो का वायरल करो। ना ही आज कुछ कहे के परी। गारी आज हमार भाई बना है तो कैसे लागत है तुमका? ई का हलवा हलवा हुई बनान टूट गए का, कैसे अच्छा लागत है? तो हम चाहे जेकर भाई, चाहे जेकर पति कुल बनी, हमें कुल अच्छा लागी। हम उहे कमवे करे के, वीडियो बनावे के, तो मन अच्छा और बुरा का, हमें सब अच्छा लागत। हाँ। जा होई। नहीं, अभी और बनाओ। यहाँ देखो सीन कइ के आवत हिन, लेकिन अब हमार सीन I गया है तो हम बोल नाहीं सकित है, लेकिन आप लोग के देखाए सकित है। ठीक, तो आप लोग देखो, बहुत अच्छा लागी, हमार सीन आवे वाला है, तो आप लोग देखो। चल, ते काहे खड़ी? बस सेव करो, अब आगे लगाओ। अब मोहित का कह दे, "भैया बोरा दियो, तुम्हारा हमार ही तक साथ रहा, बस ये चला जाए।" क्या कौन में सीन रहा? तब तू थोड़ा पीछे हो। आवा, गवा है। ये आवा है, तब तू आया है। चलो। रेडी। ए भैया मोहित। हाँ भैया। बोरवा लाओ। हमार तहार अब यहीं तक साथ रहा, जाओ। चलो ठीक है, कल जाए थे भैया। फिर कौनो काम लागी तो बताई। ठीक, ठीक। बोलो ना, घर वैसी ना है, ऐसी है। ठीक है भैया। ये देखा तो, ये का यार? ऐसन ऐसन सीन I जात है कि हँसी लाग जात है। तो सब हँसे लाग। ना, सही है, वो फनी होइगा भाई, आओ। ऐसे निकलता ना, ऐसे। छिछोरापन बहुत जने करे लागत है ना, तो ये। अब आप लोग को हमारा सीन आ रहा है, तो इसमें आप लोग को हम दिखाएंगे, हम बोल नहीं सकते हैं, तो आप लोग देखना हमारा सीन क्या है। तो ये ब्लॉग पूरा देखो, बहुत मज़ा आए। खिचड़ी बना है, पूरा वीडियो देखे का है, तो आप लोग जा करके विकास अवधी कॉमेडी पर देखना। तब तक के लिए thank you, bye bye.